चलो भैया, पहुँच गए घिसियावन का के खेते में। अब पुरवाही का बतइबे कि हाँ, हन के वहीं आयो। चलो बैठी त बा, आ जैसे अइहैं तब बढ़िया से बातचीत अपने दिल के करा जाई। इतना दिन के बाद जान लियो, जब से मोटकी से बियाह भा है, तब से पुरवाही से मिले के बदा नाहीं भा है। आज कौनो मेर व्यवस्था बनाएन है, पुरवाही अइहैं, आज बढ़िया से मिल लेबे। मोटका के चुतिया त बनाई दिहा हन कि जाई त बा ससुरारी, मोटका जानी न पइहैं। चलो ठीक है, बैठी थे। अरे कहाँ हमार बनवारी, कब से तुम्हें हेरित है हम, कौनी वर लुकान हो? अरे पुरवाही, हम यहाँ बाटी, यहाँ, यहरिया तकबू। अच्छा, त तू यहाँ खड़ा हो, हम यहाँ हर हेरित है। मने हो लियो, काहे नहीं गले मिले? इतना दिन के बाद से तुमसे मुलाकात भा है। अच्छा, शादी ब्याह नहीं भय रहा, त दोनों जने कितना बढ़िया मिला जात रहा, भेटावा जात रहा, आवा जात रहा, कुल सब सामान तू हमें लाए लाए दियत रहो। और जब से बियाह कइ लियो, तब से तो भुलाई गयो हमें। आ का बताई पुरवाही, तू समझती नाहीं बतिया, तू हम भुलाए थोड़ी गए न। अतना मोहात है ये बहिना, तू हमरे दिल दिमाग में हमेशा बसी रहती हो। लेकिन अब का करी, बियाह होई गए मोटकी से, तो कैसे का करी, मजबूरी में कुल सहे के परत है, सबर करे के परत है, अब भुलाए के रहे के परत है। आ देखो, जैसे तू कहियो कि हम मिले आइत बा, जैसे हम तैयार हैं, मोटका से झूठ बोल के देख रहे, तुसे मिले चला आए बिना मोहिए के। हाँ, वो तो हम जानते हैं, तुम मोहात तो रहबे करे पहले वन से। अच्छा, चलो बैठ के बतुआवा जा, चलो थोड़ा आड़वा बैठा जा, ताकि केउ देखे वखे ना। जानत हो बनवारी, आज हम बहुत खुश हैं, बहुत खुश हैं। आज हमार पुरनके लवर से मुलाकात भा ना, यही से। हाँ पुरवाही, तू का जानत हो, तुझसे कम खुश हम नाहीं हैं, हम बहुत खुश हैं। आयवती हमरे गोदिया में लेट के बतियावा जात त नीक रहा, केउ है नाहीं, तनी बढ़िया से मिल भेटाई लिया जाए। अब का जानी फिर कहिया मुलाकात हुअत है। अब बड़की जीजी, जानत नाहीं हो, खेतवा में तो चली आवा गे घूमे, लेकिन का ना है, गन्ना उन्ना तो कुल गिरी गए रहा, और कहीं न घिसियावन काका बांध के आइन है, तो हम कहन कि चलो देखी आ जाए, ऐसे खेतवा टहरी आवा जाए, और ऐसे तनी घूमी टहल लिया जाए, ठीक नहीं रही? हाँ, दखिनाही सही कहत हो। आ दखिनाही जानत हो, आज ना हमरे झिनकू के बप्पा गए हैं ससुरारी, हमरे अम्मा ही मने आ गए हैं हमरे नैहरे, आ घूम घूम के अइहैं, हाल चाल लेके अइहैं, बतइहैं कैसन है हमरे अम्मा अम्मा। आ जानत हो, सुबेरवे चला गए, कहत रहे फोन आया तोरे अम्मा का, तुमके अच्छा चला जाओ घूमी आओ, त तबीयत का हाल चाल ले आओ, त हमहू चला फिर घूमी आई। अरे त का भा बड़की जीजी, बढ़िया तो है, चला गए हैं। अरे दखिनाही, घिसियावन काका के खेतवा में कवन दुइ ठो मर्द मेहरारू बैठा है, का करत है दादा? हाँ बड़की जीजी सही कही, चलो देखा जाए तो। ए पुरवाही, तुसे कहे ना हमरे गोदिया में लेट के बतुआ, त हम नाई बतुआत ही ना। अब देखो कहियो मुलाकात हुअत बा कि नाई हुअत बा। अरे ऐसन बात नाई है बनवारी, आ जानत हो काहे नहीं लेट के बैठित बा हम, का ना बा केउ आवा जाए तब, आ दूरे दूरे रहा जाई तो कौनो बात नाई रही। अरे दखिनाही, ई त झिनकुआ के बप्पा लागत है रे। देख सही त नहीं त नाई हुआ। आ ई कवन एक ठो मेहररुआ हो जौन बैठी ही। अरे हमार जीजी, अरे वो तो पुरवाहा हुए दादा। आ ई त बा झिनकू के बप्पा हुए, बड़े जने हुए। हाय रे मोरी मैया, अब बड़की जीजी देख लियो, यह जमाना कितना खराब बा। अब यह तो कहत रही हो कि झिनकू के बप्पा गा है ससुरारी। यह ससुरारी गा है रंगरलिया मनावत है गन्ना के बीच में बैठ के। हाय रे मोरी मैया, घोर कलयुग आई गई दादा। रुक जाए ना पुरवाहा भतार काटो, कहीं और केउ नाई मिला रहा, हमरे मर्द छकाव मिला रहा है ना। आए, आई थे रुकी रहो। अरे भतारा काटो, तोहरे कीड़ा पड़े, तहार कवन गत हुई, तू हमरे मर्द मिला रहा छकावे का। आ झिनकू बप्पा इतना झूठ बोल्यो, तू कहत रहे हम तो ससुरारी जाए, तब यह ससुरारी जात बाटू। ये गन्ने बीचे रंगरलिया मनावत बाटू। आई त कहाँ हम सही है चली आयन घूमे। एकरे माने तू रोज इहे करे आवत बाटू, हैं? अब हमें तो झूठ बोल के चूतिया बना के पढ़ाई चल दिया था। अब तू देख लियो, अब तोहरे पीछे पीछे हम कैसन लाग रही थे। और चली जाओ पुरवा भतार काटो ना तो एक पन बाकी ना लगाई भी, यही लागे उठ के चली जाओ। बताओ, घर बिगाड़े थी दादा, हमार जिंदगी नाश करत थी तू, हैं? अपने मर्द से तार पेट नाई भरत, हमरे मर्द के छकाई लिहू है। इज्जत संभाल के यही लागे निकल जाओ यहाँ से, नहीं ठीक ना खाई। अब चली तो तोहरे, अब तोहरे घरे अब बताई थे हम। जौन बियाह होई गा, लेकिन आदत नाई छूटत है दादा। देख लिया इनके लोग के कला। हाँ बड़की जीजी, छुअड़ियो ना एको करम इनके लोग का, चाहे जौन होई जाई।